हम जैसे जैसे पढ़ाउब वैसे वैसे पढ़े के बा, ठीक है? ठीक है सर जी। बोला, क से कबूतर। बोला, क से कबूतर। ठीक से बोला। ठीक से बोला। एकदम पगलई है का? एकदम पगलई है का? यार, जौन पढ़ावत है, ओका पढ़ा। यार, जौन पढ़ावत है, ओका पढ़ा। तोरी झमनी के आँखी में। तोरी झमनी के आँखी में। 9 बज गए, अबे तक लड़किया ना आन ना है। कहाँ रह गए? 9 बजे के स्कूल हुआ है। लाओ, तबले हम खेल वेल का पे टाइम पास करी। आवत हैं लड़कियन, एक धर दी हूँ। सारे के, हमका हमारे पापा मारे में फालतू दो चार हाथ। कहन ससुरे जा भाग गया स्कूल पढ़ा लिखे, वही गंधावा घरा बैठ के। अरे के हमारे जाए के मन ना रहे स्कूल, जबरदस्ती भेजा जाती। चलते हुए लुकाई अब, जब छुट्टी हो स्कूल तब चला जाब घरे। सब सोचे लड़की स्कूल पढ़ के आवत बा। हाँ, वो दिमाग सही रहे, लाओ लुकाई है। अरे माई काव काट ले, अरे माई काव काट ले, अरे माई काव काट ले। अरे साहब, छोड़की रे है, हम चली भाग के स्कूल ना और कुछ बैठे काट कूट ले, मुँह बन जाए चार किस्म के। एन्ने साल ना हमारे ठिकान कर देते हैं। चली पढ़ी आई हम स्कूले। उ सर जी बैठ के का करत बाटेन? देखी, ओनहउ लड़िके लाग बाटेन, चम्मच से खोदे जुटा बाटेन। रुके रहा, चलते हैं, इनका बताई थे भाई हम। अरे सर जी, अरे सर जी, कुछ ना काटे, हाँ भाई, हम चकोटी काट लीन। ना पगलैया का? का बा? चकोटी काटत रहा। चकोटी काटत है। ना आए पावत है। ये बता, कैसे इतना लेट हो गया? सर जी, खेलत रहे नहरवा में। खेलत रहेन। ई खेले के समय ना, पढ़ा करा आराम शांत, समझे? पढ़े वाला समय है। अच्छा, एक बात तू बताओ सर जी। का? तू चम्मच वाला का करत रहे, तू ना खेल रहे है? यार, हम कुछ ना करत रहे, बकवास जिन करा, शांत से बैठे पढ़ा। बकवास जिन करा, बैठे पढ़ा। एक बिना बता चटोकी काट ले हैं, हम तो सोचे कुछ कीड़े उड़े काट ले हैं। अरे, अपनो खेलिए रखिए, हमको खेला जिन, खेला जिन। 100 बेटवा के बाप हो गए, लेकिन खेले वाला आज गई नहीं अब। ठीक है। मंगरू, होमवर्क दिखावा अपन कॉपी खोल के। सर जी, रुका रहे, देखावत बाटी। आज किताबें उनका दिखाउब हम। ले सर जी। लावा, पूर्व कि नहीं आए? हाँ, पूरा पूर्व। किस किताबी देखावत है हमका? होमवर्क वाली कॉपी कहाँ बा? सर जी, हमको होमवर्क को किताबिये में से देते ना। हाँ, किताबी में से दी थी। हम सोचे का कॉपी दिखाई, फालतू किताबी लाके दिखाई दी। एकदम पगलई है का? का बा सर जी? का बा सर जी? बैठे शांति से। बैठे शांति से। बैठे। हाँ, डंडा निकारब ना। हम जैसे जैसे पढ़ाब वैसे वैसे पढ़े के बा, ठीक है? ठीक है सर जी। बोला, क से कबूतर। बोला, क से कबूतर। ठीक से बोला। ठीक से बोला। एकदम पगलई है का? एकदम पगलई है का? यार, जौन पढ़ावत है, ओका पढ़ा। यार, जौन पढ़ावत है, ओका पढ़ा। तोरी झमनी के आँखी में। तोरी झमनी के आँखी में। एकदम पगली लड़की हमके मिल गई, पता कहाँ से। एकदम पगली लड़की हमके मिल गई, पता नहीं कहाँ से। हम पढ़ौबे नहीं करब। हम पढ़ौबे नहीं करब। तो का, हम बतावत ही। तो का, हम बतावत ही। एको बात की कदर ना करते है तू। एको बात की ना कदर करते है तू। हाँ। सर, एक ख से खरहा। ख से खरहा। ग से गाँव। ग से गाँव। दिमाग जिन खराब ना पढ़ाबो के चला जाब हम। दिमाग जिन खराब ना पढ़ाबो ना चला जाब हम। घ से घबराहट। घ से घबराहट। अंगे माने पड़ोसी। अंगे माने पड़ोसी। जाते जा हम। पढ़बे ना? पढ़बे ना? पढ़बे नहीं करब, हम जात ही। पढ़बे हम जात ही। पता ना कहाँ लड़के आई गया थे नहीं पढ़े। एक से एक बहल लाए हैं। हम का करी? हमार जब तक समय है बैठे रही, पैसवा तो पउबे करब सरकारी।